हेलो, हाँ बिट्टू पापा, कहाँ रहे? गए रहे रचके घास पात लइ आए हैं। हाँ, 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 कहत रहा संझा कहीं कि अरे हो, वीडियो कॉल हमसे बतलाइ लू। जानत लड़के पढ़ के हम टाइम लगबे नाहीं करतइ। हाँ, तू थोड़ा जानत ह, तू तो विदेश चला गया, तू थोड़ा जानत ह घरे केतना काम रहत है। हाँ, अरे बड़ा जानत ह कि। हाँ, देखत ह उन्हन केतने रोवत हइन, कुल कहत हइन, "पापा कहिया लइहीं, पापा कहिया लइहीं।" ए, देखत नाहीं ह, कौनो स्वेटर नाहीं बा, कौनो अरे हो, गोड़े में के इनर नाहीं बाटइ। हाँ, ए, हमार का पूछत ह बिट्टू के पापा, हम का तोहई बताई? एक बात कही, अब हाँ कहा तो जर बुताबा, काउ कही तब? जड़त नाहीं बाटे, काउ बताई तोहई, देखत ह इतना ठंडी परत बाटे, हमरे ठंड, संझा के हम खाए लेत, इतना हमरे पाला लागत है बिट्टू के पापा न, गोड़े से लइके हमरे मूड़े तक इतना पाला, इतना पाला, हे भगवान, हम का बताई। तोहार भौजी उफर पर आए हैं, जाना कि नाहीं? हाँ, तब का? तोहार भैया यहीं बाटन, देखत ह तोहार भौजी कितना ऐश से, कितने अच्छे से बाटिन। आ हम, हे भगवान, न इन्हन लकड़ी, हम संझा से ठिठुरत रही त पूरा दिन रात ठिठुरी त भगवान जाने। इतना ठंडी परत बिट्टू के पापा, तू चला आवा अगर हमार भलाई चाहत हो त। हम यहीं जाड़ा में जड़ाए के मर जाब, जाना कि नाहीं? तब का, सबका मनई अपने अपने घरे बायन। आ ये मरत हन, विदेश कमात हन, का जानी कौने दिन बदे। का करबा ई रुपये पैसा तू लइके? कौने कामे आए? का हो छोटका, ठीक ठाक बाटू? हे, तोहार भौजी आई यहीं देखा। हाँ, बाय। का हो, ठीक है या? देखा। बड़े मजे में हो, तो लाइन मारत हन वहीं से। ए, बिट्टू के पापा, देखा, हम अच्छी लागत है। अरे, त अकेला ऐश करबू त अच्छी न लगबू, त और का करबू? देखा यार, इनकर चाल देख ला, अकेला, अकेला देखा मजा लेत हैं। तू ठंडी में हुआँ रहे, ठंडी में यहाँ। हाँ, बढ़िया है यार। ऐसे ताना मरही, ताना न मरही, का करही बतावा, जब तू ऐसन करत हा, ताना मेहना ना सुनबा? हाँ, बतिया सही है। हाँ, अरे, रानो हाँ, गर्मी में जाड़ा ऐसे करा, ऐसे झूठे में परेशान हुआ तू। वही ना। का हो छोटका? हाँ दीदी, और बताओ। का होत बाटे? हे, ये हमरे बिट्टू के पापा फोन किए हैं, जानो। चुप रह तू बहिनी, फोने से का मिले वाला बाटे? अरे बहिनी, का बताई? आ ठंडी में बोलाए ले तू, रजाई फजाई गरमाते झूठे। देखा जवन का बोलत हईन, रचके तोहरे लाज शरम लागत। पानी उहाँ से पियावे, तू इहाँ से पियावा। देख ला, भये होई के तोहे अगर मेहना मारत हईन त अच्छा ना लागत, जाना। बड़ा मुस्कियात है हो बिट्टू के पापा। अब हे देखा देवरान जे ठंडा कहा सुनो त का जा। अरे अड़वई के है ना, यो तोहे देखत है। हाँ। चल, हम आई देखावा दा, उन्हें जिन देखावा। हला अपने भौजी के देखावा। रहा, रहा, देख ला, अपने जिन दिल जानी से, मतलब, याद दे करा भाई, हमें का करबा? हाँ। और बहिनी, कैसे चालू है? बतिया भवत काट दे। अच्छा, कतई दुखम सुखम होए तो तोहरे लगा तो उहे लाइनिया पे लगा रहा। ए बिट्टू पापा, रखा, बाद में बात करब ना, जाना। चला ठीक बा, रखा। चला ठीक। कहा बहिनी, और हाल? ऐसे ही चले, हम कह रहे थी चली दीदी के लगा तनी हो जाई। हाँ बहिनी, भले चली आओ बहिन राम, ये देखा, कामे के मारा बहिनी फुर्सत नाई लागत जानो। का करबू, है कामे धंधा दिन ही बात, नाम धरे दिन बा, हाँ। कामे करत करत बीती जात है। ए दीदी, हाँ? तोहार चूड़िया बहुत नीक लागत बा हो। हाँ बहिनी, है हमरे बिटुआ के पापा ओलंदगंज से लिया रहन जानू। अच्छा। नहीं, हे देखा, हाँ। इतनी चूड़ी ई जानथू, हाँ। एमन से हमरे नैहरे के थोरक चूड़ी रही। नैहरे का? नैहरे से मतलब हमार भौजी देहे रही। हाँ। और हमरे बिटुआ के पापा ये एमन का पूरा चूड़ी लिया हैं वो। जानो? सेटई पूरा। पूरा सेटई बहिनी, तीन चार डिब्बा धरा बाटे। सही कहा था दीदी। तब का बहिनी, हम रची हमरे बिटुआ के पापा जानत हो। हाँ। बाजार हाट कतौ जात हन बहिनी, हमें कहे के नाई पड़तई, जानो? हाँ, हाँ। कि ले ले आवे ना। बहिनी, हमें कुल चूड़ी भा, ये नेल पॉलिश भा, मेहंदी भा, अरे बहिनी, ओ का हमें बदे ना लई आवतन, जानो? ए बहिनी, तोहरे जने भले बाटेन, हमरे एके नदी गाड़ू बाटेन। हाँ। उनके जने कौनो चीज के शौक है नाई बाटे। हटा बहिनी, कौने काम के ऐसन मनसेध हो? का करी, तब हमहूँ ऐसे रही। तब के जा, जब तोहे ना कौनो गम बा, त हम का करब सज धज के? सही बात। आ लेकिन तोहे देखी त लागत है भैया तोहे खूब मानत हैं दीदी। हाँ बहिनी, हमें बहुत मानत हैं। हे, हाँ? कनवा में तो बहुत नीक लागत बाटे। केतना, देखा केतना छोटका, तू कुल नजर आया जिनार उनका। हाँ, सुना बहिनी, बताए दे। ये देखा बहिनी, हमरे काने में के ना, हाँ। ये हमरे बिटुआ के पापा गए रहन गंगा सागर नहाए। जानो, हाँ। गंगा सागर नहाए गए रहन, त जब देखेन त वीडियो कॉल किहन वैसे ना, हाँ। कहा कि अरे हो, दिलजानी, एमन के तोहई लइ ले काने में का, हम कहे जैसन तोहार मन होए। हमरे बिट्टू के पापा कहे दिलजानी, तो हम तोहार मान लेत रहे। तोहरे कहे से पहिले हम लइ चुका रहे। अच्छा, पहिले। अरे बहिनी, एमन का सात जोड़ा लियाई। हाँ। तब। सात ठे। तब। बहुत लेकिन नीक लागा दीदी, एकदम हे बहिनी, हम का तोहई बताई बहिनी, राम जानो। जवन जवन बिंदी हमरे बिटुआ के पापा परदेसवा से केहू आवे जाए लागत है तो भेज देत हन, जानो। उहू से भेज देते हैं। अरे बहिनी, ये देखा, बिंदी के नीचे वाला कुमकुम, जानो, और बिंदी, और खूब बढ़िया बढ़िया बहिनी कंगन एक सेट। हे बहिनी, गोबरा सोबरा पाथई खोत ना पहिरित, जानो। हमरे बिटुआ के पापा देख ले तब हाँ हमार कुल निर्गत कहीं ना कहे ना। एक बात कही दीदी, नाराज जिन हो, देखा काबू के नजरिया आवत है। नहीं बहिनी, का करे? वैसे तो एकदम लगता है हीरोइन पूरा एकदम। हाँ। हाँ, दीदी। अरे राम रे, हे बहिनी बताई, हमरे बिटुआ के पापा परदेसवा से नजर नहीं का? का कहत हूँ? कुछ ना, बतियाला, बतियाला। एकदम हीरोइन लागत हो दीदी, ऐश्वर्या राय फेल। नजर नहीं। का तू सब फुसुर फुसुर करत हो बहिनी? कुछ ना बहिनी, ऐसे। अरे दीदी, हे ई सड़िया, ई सड़िया भैया खरीद रहन का? हाँ, हाँ, हाँ। एक बात बा दीदी, तू जवन साड़ी पहिरत हू ना, तोहरे ऊपर इतना निक लागत, इतना निक लागत है ना कि पूछा जिन। एक ठे तोहरे और साड़ी है दीदी, नीली कलर का। नीलकी सड़िया जब पहिरत हू ना, रच के तोहार हेई जब देखात है ना, इतना सुंदर लागत है दीदी ना। हम तो सोची था कि हमरा अगर रहत तो हम पहिरी। और दीदी, एक ठे तोहर जौन करियई सड़िया बाटे हो, बहुत ही निक लागत है तोहरे ऊपर। हाँ, करियई तो करियई, एक ठे चॉकलेटिया जौन बाटे, खाली सिंपल बॉर्डरवा वाली, ऊ पहिरत हू ना, तो जैसे अक्षरा सिंह लागत हो एकदम। ए बहिनी, सुना पहिले, हमें कौनो बखाना के ना अब जानो। अच्छा, तै पूछ का करे आए हैं, कौने अरे हाँ बहिनी, अब हाँ पूछा, बताए दे, न त हमरे बिसर जाए। जानो बहिनी, हमरे जवन बैठी रहा तू आराम से। बैठल है, चला, जानो, हम जौन सड़िया मनी लाकी कहता हूँ ना, बहिनी, ओकर हम मच्छरदानी सीनाई। जानो? का दीदी? हाँ। हम्मै दे दी हो तू, हम पहिन नाहीं होई। ए बहिनी, अब हाँ दई दे, छुटा भी चलत कहबू तो उतार दीहिन है, पहिर के उतार दीहिन। दीदी, तोहार साड़ी इतना नीक नीक रहत है, हम उतारो पहिन लेबै। और रुका बहिनी, हम कुल बता, जौन हमार चकलेटिया कहत हूँ ना, बहिनी, ओमन का हमरे छह साड़ी बा। एकाई भौजाई एक बेटवा भरा, ऊ दे रही, एकाई दे रही। हमरे बहिनी एक सास गई रहे बहिनी, उनके देवर के बियाह पर रहन बहिनी, जानो? अच्छा, अच्छा। उनके बूढ़ा उनकर सास दे रहीन। ओमन के बहिनी हमरा छह साड़ी बा चकलेटिया में। नहीं दीदी, एक तो बात बताई दे। आ हे बहिनी, सुना। हाँ। हमरे बहिनी जैसन जैसन तू हमर साड़ी बतावत हो ना, बहिनी रानी मोरी, ओमन का साड़ी हम पहिरब, हम कई ठे हमरे कुल पोतना बन गए। बहिनी एक से दुआर साइती था, एक से जहाँ गइया भैंसिया बान्ही था, सरिया साइती था। सरिया साइती था दीदी? अरे बहिनी, घर दुआर मोहार ओसार बटोर कही जात, साफ सूफ कही लीप साइत जात है। हाँ, हाँ। ओन्हना तो जानवर हईन, जंतु हईन बहिनी, ओन्हना तो जियरैया है। सही बात दीदी। बहिनी, जितना हम आपन कदर करे, उतना हम गाय गोरू, आ बहिनी, जौन तब भाई तोहार भैंसिया कही तो एकदम चमकत रहत दीदी, हम कही का खियावत ए बहिनी, ओका ऊ लगाइत है, का फेयर लवली भैंसिया के लगाइत है, और गइया के बहिनी ऊ लियाइत है, अरे हो, टीनोपाल लगाइत है गइया के, जानू? अब पड़उआ के बहिनी, ओका हम फेस वाशे से ओकर मुँह, ए बहिनी, ना धोए हमार पड़उआ इतना जानकार बा बहिनी ना, खात ना, हमें देखत है धोवत होवत ना। अरे मोरी माई। हमें धोवत देखत। गजब दीदी बात। कहो तोहार पाड़वा फेस वाश से मुँह धोवत है? ए बहिनी, अब हाँ कहब त केहू रान पड़ोसी विश्वास ना करे, जानो? हमें देखत, हमें कहे, "माई हो हो, माई हो हो," हमहू के लगावा। हाँ। जानो? लगावे लागी तुम्हें लगावे। तब, कुल गदले माई कहत हन हमें ना। हाँ, हाँ। कुल गदले माई कहत हन त उहा, "माई हो हो," कि हमरे लगावा। तब लगाए देबू, चुकाई जाए। अरे बहिनी, जब से न लगाऊ ना, तब से हमें कोनो काम नाहीं करे देत जानो, और जब लगाए देत तब रच के इतना कवर कोयर खात है। हे भगवान, हम त कही दीदी न, हमहीं एक ठे बकरी राखे है, बाकी तुहू पड़वा राखे बाटू। हमरे ऐसे ही एक ठे बकरी बाटे जानू। हाँ। अब बहिनिया देखा हम फेस वाश त लगाइत ना, हाँ, हाँ। हमरे कनी रुपया कहाँ बाटे तोहरे की ना। हाँ। हम जब नहाए लागित ना, हाँ। शैम्पुआ जैसे ही फारब हो, वैसे ही में, में, में बोलावे लाग। लागत नहाए बदे उहा। हाँ, बोकरिया। जब तक ओके दुई पैकेट शैम्पू फार के मलब ना, खूब रगड़ब ना, तब से एक में में करते रहते, एकदम खाई जात करो के हम। हाय, हाय, हमरे पड़वा के रिकार्ड काटे जाए ना, बोकरी के जोड़ लगावत है। बहिनी, चला तोहे देखाई बकरिया अपन। हाँ, बकरिया। तोहरे ना विश्वास हो तो एक दिन हम नहाए लागी त खड़ी होइ जाऊ तू। देखा उ केतना बोलावत है। तब रच के मल के नहवाए देबे ना। देखा। तब नहवाए देबे तो शांत हो जाए। अच्छा छोड़ा हटावा ए दीदी, कुल खत्म करा। कहा बहिनी और? ए दीदी हो। हाँ? हम आए तोहरे लगे एक ठे काम से। का कमवा रहा बतावा? अब बहुत मन करत रहा हमके दीदी से कही के जौन हमार मना राख दे। अब पूछा होत कहे हर तो हम दीदी, चुप रहा, हम चुप रहत है। तोरे एक जो शीशवा वाली साड़िया रही मरून कलर वाली। हाँ, हाँ, हाँ। मजे महंगी हो दीदी ना उ? ए बहिनी, उ 11,500 जानो, 9 रुपया, 11,509 रुपया का जानो। 11,509 रुपया। 9 रुपया का। हाँ दीदी, उ सड़िया देखे पैसे लागत हो। एक बात बा, जब पहिरत हूँ ना, यही बगल घुमबू त लपा लप मारे एकदम लाइट शीशवा का, ओही बगल घुमबू त ओही बगल मारे, एकदम झलकौआ लागत हूँ साड़ी पहिर के। हाँ, ए बहिनी बताई, हाँ। एक दिन हम पहिरे रहे, हाँ। हैं? हमरे बिटुआ के पापा तब रहन परदेस ना गए रहन, जानो? हाँ। अरे बहिनी, हमरे ओकरे पापा के चोन्ही लग गए, भहराए के गिर पड़े। शीशवा का। तब। वैसा उ चमकवाए करा था चमक मारत रही। बहुत। हे दीदी, हाँ? एक ठे बात कही? कहा बहिनी? हम ना, जब यहाँ आई अपने नैहरे। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे ना भतीजा भा बाटे, कल बारही बाटे। जाई आओ बहिनी, भगवान सबका कोरा भरे रहे, दूधे पूते सब रहे बहिनी। हाँ दीदी, बड़ी खुशी की बात बड़ी खुशी की बात है। त हम कहे दीदी ना, हाँ, हाँ। हमरे जेठ साड़िया बाटिन, हाँ। कुल पहिर ओढ़ के हम आ जाए चुकी है, कई दूसर ले ले बहिनी। हाँ, त उहे बिना तोहरे लगा आए है दीदी। हमरे लगा? हाँ, उहे जे अपन ना, अपन उहे मैरून की वाली सड़िया हमें दे दे तू दीदी ना, त हम बरही ओरही निपटा के आए त तोहार कचार धोए के हट तू बहिनी, आई हा उहे सौरी बरही छुतिया हम देबै, हमार साड़ी लै जाई ही आई हैं, इनके शरम लाज नाई लागत रच के। अरे का दीदी, बरही में कौन छुतिया लाग बरही में कौन छुतिया लाग बाटे? आय तोहरे लाज शरम लागत है? भला और कौनो सड़िया हमार कहे होते तो भला हमें रच के कन्हबो करित कि हाँ दई देबे, हैं? हमरे बियाहे का साड़ी, हे भगवान हो, अगर केहू रच के हेसे छुई दे ना, त हम ओकर अंगुरी काटे बदे तैयार हो जाए, जानो, और सड़िया लेबै। हे दीदी, दे दे तू, 1 घंटा पहिर के दिने भरे में आई। चल तू हट तू हरिया, हमरे बराबर तू बाटू, हमार सड़िया पहिरबू, इतना घमंड लगाए हो, हमरे बराबर होइबे दे। ए बहिनी, हम तो शरम ना आवे बराबर ही लगाई, जानता ही है तू रुपया वाली बाटू, बड़की बाटू। रुपया वाली तो बटवाई के है, तब का तोहरी के नहीं? अरे पहिर ओढ़ भाई, हम 1 घंटा बने दे दे तू कहीं ने। नाही बहिनी, हम साड़ी माड़ी ना देबै, जानो कि नहीं? आय, दूसर कुछ मांगे होते तो भला। दे दे दीदी, चला हटा, आउ है दीदी आई। और एक नाय कसौड़े के अहन रहत सब। सड़िया लेबै आई हैं बड़ा। ए दीदी, दे दे तू काहे ना हो? तबै हम इनका समझ ना पावत है। ए काहे इतना हमें मक्खन लगावत हईन? आय? दुनिया भर के बात नहीं। दीदी, दे दे, नहीं बहिनी। दे देबे। अरे हम अथुरस धोइ देबे बढ़िया से, खूब शैम्पू से लगाइ धोइ के दे देबे। हटा बहिनी, हम ई कुल ना कर देबे। अगर ओमन का दर्जी हमार ब्लाउज सिए रह जानो, ओमन का जवन झरन झरा रहा ब्लाउजवा काटे में जानो, कतरन मतरन, ओका बहिनी हम दर्जी खिया रहाई ना दिया, ओका उठा लिया। वैसे ही तू बटबै की हो, तोहरे इतनी रुपया घमंड बाटे ना, तू जानत हो हमरे गिना केहू बटबै की है। के बा? हाँ। जिला जवार में के बा? हमें क्यों बतावे? बड़ी नीक बाटू तू। नहीं। बड़ी नीक बाटू, देखे लायक रहतू तो। अरे चल तू, हाँ। उ तो हम ऐसे कहत रहे हैं। कहाँ हम देते है कि तोहे गठियावत है, खलल लेहे जा। वैसे ही कहत रहे, नीक बाटू है, लागत हो, घंटा लागत हो। अरे चला, चला, कुछ भी पहले तू छछुन्नर रही लागत। हाँ। उ तो हम वैसे ही कहत रहे। अरे राम रे, तू बड़ी महारानी लागत हो ना, आई हो बता। बड़ी इनके साड़ी घमंड भ बाटे। इनके साड़ी, इसके साड़ी कहो देखे हो, कहो देखे हो, आँखी नैहर ससुरे ला, तू कहो देखे हो ना? देखे ना है, वैसा ही आई हो। तू हमें पहिरावत हो का, जौन ताना बहनी मारत हो? नहीं। तू हमें देत हो का? हमारे बराबर तू पहिरे हो, हला देख ला, देख ला। वही तोहरे घमंड बाटे, बहुत तू घमंडे आन्हर भई बाटू। घमंडे रहत, हाँ। हमार भतार इतना नीक रुपया कमात। अच्छा सुना, अच्छा, अच्छा घमंड झारी जात है, तोहर देखा बाटे। अरे राम रे। बहुत घमंडे तू उड़त हू। तोहर झरा होए घमंड ना, हाँ। तब जानत पता हो। ना अपने भतारे कमाई से घमंड करत हू, दूसरे के करत हू। हे देखा, हम जबान खींच लेब अगर हम ऐसन कुछ कहबू, जानो कि नहीं? हे देखा, दही जाम का हथवा में हो, हम दही खींच जाम लेबै। बाटे है। हाँ। इतना घमंड रहे ना तो अपने घरे सब रहे, हमरे घरे केउ भीख मांगे जिन आवे। हाँ, हम बता देत हई। दुआरे जिन आओ, भीख ना मांगे। हम केहू दुआरे जाइत ना कौनो चीज मांगे। हे बहिनी, हे बात हो, बात हो, बात, इनकर नजर धन से गड़ गई हमरे सड़िया पे। चला देखी तो तू ना कबो कौनो जिनिस मांगे जाऊ तू। हमरे ना घटे, हमरे ना घटे, हमरे ना। मूसर घट गया रहा। राजा नतिगाड़ू घट गया रहा ना, हमरे ना घटे। चला देखा तोहरा हम। हाँ, जा। तोहरे घमंड भा बाटे रुपया का। घमंड भा बाटे। तोहरे ऐसा रुपया बा ना, ओहर कह दे। अरे भाई, अरे तब का, हाँ? जा। तोहार रुपया तोहे काम दे हो, हमें ना काम दे। तब का तोहे देबै आउ हो, हम अपन रुपया तोहे देबै। हाँ, हमें घमंड देखावत हो, ऐसन पहिरी थ, वैसन पहिरी थ। पहिरबै करी, पहिरबै करी। पहिर तू पहिर, इतना जे पहिरे त ऊपर पर जा। हमरे बराबर जे ना होई ना, ते अपने घरे रहै। अब का तोर घर रोटी तोरे आवत है का? आए तो बाऊ। हाँ, चला देखी तो तू ना कब आऊ तू। देखा तो हाँ? हाँ, चला देखे बाऊ, बड़ी देखनारू भाई। चली, कुछ करी धरी, देश क माई लोग एक एक जनी आए जाए, फैशन बतियावे। आए, बताई तो।